घरवा से दहिजरा पूत निकर। देख तोरे दरवज्जे पर शेरनी आए है, शेरनी। तोहरे दूनो जने के इतनी बड़ी हिम्मत है कि हमरे दूनो बिटियन का मरते घिरौते लइके आयो है। मेहरारून के ऊपर क्यों हाथ उठावत है? देख दहिजरा पूत हम आए हैं, निकर घरा मा से। समधन जी नमस्ते। आपन नमस्ते उमस्ते धरे रहो, तोहार नमस्ते उमस्ते हमें नाहीं चाही। हमरे सोना जस बिटियन का, अपने बेटवन का सिखाए पढ़ाई के मरुआवत हो। अम्मा। अरे हमार बच्ची, आवा करेजवा से लगाए ले दूनो जनी कहीं। अरे हमार अम्मा। अरे हमार बहिनी लोग, अरे हमार दूनो रानी, अरे हमार बच्चा हो। एका हम जानत रहेन अम्मा, चाहे केउ आवे चाहे ना आवे, लेकिन हमार अम्मा जरूर अइहैं हमरे दूनो जनी का लइ चले खरती। हाँ हमार बच्चा, काहे ना लइ चलब तोहरे दूनो जनी का, यही खरती तो आए हई, लइ चलही खरती तो। हाँ हमार अम्मा, लइ चलो हमरे सब कहिया। इनके दूनो जने वो हमार बूढ़ा बहुत परेशान करत ही हम्मे। सुबेरे में 5 बजे गोहरावत ही, पूरा काम करावत ही, खेतो बारी करवावत ही, धनवा बैठावे जाइत है और मरबो गरियाई करत ही। हमार अम्मा, लइ चलो हम्मे जल्दी से। अम्मा हो, जौन तोहार दूनो दमदे बाटे नदिया गाड़े, भगवती माई लइ जाए। उनके दूनो मिला बहुत मारत है अम्मा, देहिया बड़ सूज जात है। और कौनो काम कहिया देर होइ जात है तो झूठे ताना मारत है, गरियावत है। लइ चल हमार अम्मा जल्दी से। देखत हिउ बहिनी, के सरासर झूठ बोलती बाटे। जब से इनके सब जनी आई, जब से 8 बजे 9 बजे सोए के उठत ही, अपने मन के जौन मन होत है जौन करत ही। दूनो लड़की हमरे कभो हाथ इनके ऊपर उठाए नाई, खाली बोल दियत है, डांट दियत है। और कैसे अपने महतरिया से सरासर झूठ बोलत ही। कुल देखित हई बहिनी, और कुल कनवा से सुनित हई, कुल के सरासर झूठ बोलत ही। इनके माई वैसे बजिंदा बाटी, और ये सब जनी सिखौत ही, झूठ बोल के उन्हें और चढ़ावत ही। बिना आगी खर के वो वैसे बरत ही, ये और बारत ही। सब सुधरी जाए, लेकिन अपने घर के दूनो पतोहे न सुधरिहैं। बड़ी बजिंदा, बड़ी हरहटी दूनो पतोह बाटी अपने घर के। तब्बे हमार बच्ची, हमार करेजवा खुरचत रहा, हम रह नाई पावत रहेन तोहरे सबके बिना। भगवती काटे नतिया गाड़े, तोहरे सबका अच्छा खूब मारत है, यही मारे हम भाग बिड़र के आयन हैं। चिंता ना करो बच्ची, हम आई गए हैं अब। अच्छा बच्ची, चिंता ना करो तोहरे दूनो जनी, अब हम आई गए हन और तोहरे दू जनी कहिया लइके जाब। और जौन दूनो भगवती काटे नदिया गाड़े दहिजरा पूत बाटे ना, जैसे तोहरे सबका मरते लइके आए हैं ना, वैसे अच्छे खूब मार के तब्बे हम जाब से। अरे हमार अम्मा, जब वही दिना हमरे सब जनी कहिया लइके आवत रहे अम्मा, रहिया भर अच्छा खूब मरते गरियौते लइके आई थी, हमार हथवा गोड़वा सूज गए, लाल लाल होइ गए। और जैसे घरे पहुँचेन अम्मा, सारा घर का साफ सफाई करवाइन, खाना पीना बनवाइन और सोझे खाहुक नाई देतिन, जैसे खाए बैठो जते अगोल थरियावा छोड़ लिया था हमार अम्मा। काहे इनके सबके माई नाई रही? घर द्वार साफ सुथरा नाई कर पावत रही, बने के खाए नाई पावत रही कि लाओ नाई ही पतोहिया तो साफ सुथरा कली, घर द्वार कइले? पतोहियन का गोरत रही कि आवे पतोहिया तो उन्हें पीस के पी। अम्मा, इनके सबका इहे काम बाई कि जैसे इनके सबका बेटवा कहूँ से आई जाते, जुटते खूब सिखल पढ़ाए देती फूक फूक का वन्ने सबका, बिना माचिस के बरत है अम्मा। जैसे कहूँ से इहे जुटते हमरे सबका अच्छे खूब मरिया गरियाई अम्मा। देहिया भर हमार मार मार दहिजरा पुतवा भगवती काटे एकदम से लाल लाल कइ दियत है। केतना झूठ बोलबू, केतना झूठ बोलबू भला भनई के तोहरे दूनो जनी। अरे भगवान से तो डेराओ, कब हमार बेटउआ तोहरे दूनो जनी कहिया मारत है? अरे हमार बेटउआ बोल दियत है, डांट दियत है, तोहरे सब जनी के ऊपर हाथ नहीं उठावत कहियो। का हमार बिटिया झूठ बोलत ही? का हमार बिटिया झूठ बोलत ही? हमार बिटिया झूठ नहीं बोलती। अरे झूठ तो तू बोलत ही, हमार बिटिया तो सही बोलत ही। बुढ़ाई गयू, पाक पाक बार लइके करिया करिया डाई लगाई के अपन बुढ़ापा छुपावत ही और कहत ही कि हमार बिटिया झूठ बोलत ही। हमार बिटिया नहीं, तू खुद झूठ बोलत ही। लेकिन अब हम आई गए हन, अब हम डराब नहीं। तोहरे दूनो जनी का सच्चाई हम सारे दुनिया के सामने लाई के तब्बे असली रूप अब हम रहब। देखो समधिन, हमरे खियाँ आई हो तो ज्यादा जोर कड़ो कड़ो चिल्लाओ ना हमरे खियाँ। हमार गाँव जवार इज्जत मान सम्मान से है, तोरे गाँव निहत हमार गाँव नाई बाटे। हमरे गाँव में ही आई बहुत इज्जतदार मनई रहत है, शरीफ मनई रहत है। ई मेर पत्थर कट्टे से नाई कट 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 लड़े लगते कि दुआरवे से लड़े लागे। और तोहार बिटिया बाटी जौन नैहरे में जाए जाए सुकुवार होइ गई, कौनो तिरिन तुरती नाई, हुआँ बैठे बैठे खात ही। और हियाँ आवत ही तो हमार लड़के मरते गरियौते नाई, खाली बोलत है, डांटत है कि काम धंधा करो, अपन घर दुआर देखो, सिरजो सम्हारो, नैहरे में कुछ नाई है, तोहार नैहरे में बसर नाई होए। और तोहार बिटिया उहे झूठ बोलत ही। हमार बिटिया झूठ बोलत ही, तू सही बोलत ही हो। तू तो सतीवादी के बिटिया हो, उ तो जेकरे ऊपर परत है ते जाने। दूनो दहिजरे पूत नास काटे हमरे बिटियन का केतना केतना मार मारत है ई कि देहिया भर लाल होइ जात है। उ तो हमरे बिटिया जानत ही जौन जौन मार उनके सबके ऊपर परत है। तोरे सब जनी का हो, तोरे सब जनी तो खाली ललकार देत हो, सिखा पढ़ाई देत होबू कि भैया मारा अच्छे, कोई काम धंधा नहीं करती। देखो समधिन, हमरे सब जनी बोलित नहीं तो ओकर ज्यादा गलत फायदा उठावे कोशिश न करो। इतना गंदा सोच हमरे सबका नहीं बा जितना सोच तोहार बा। और तोहरे बिटिया मारी गरियाई जाती तोहरे से अपने आदत से। तोहरे सब जनी से तो हम बाद में निपटब, पहिले अपने बेटवन का बुलाओ। कहाँ है तोहरे बेटवे? बिना वन्हे दहिजरे पूतन का हम मारे है से जाब नहीं। तू हमरेन दरवाजा पर आई के और हमहिन का बोलत गरियावत हिउ और कहत हिउ बुलाओ दहिजरे पुतवन कहिया मारी। इतना हमरे सबका कमजोरी ना समझो। हमरे सब जनी कुछ बोलित नहीं तो ओकर नाजायज फायदा बहुत ज्यादा उठाई लेत हू। जब देखो तब दर दर धड़ाई के हमरे दरवाजे पे चली आवत हू। अपने बिटियन कहिया नहीं देखत हू कि अपने बिटियन का हम कौन मेर बनाए बाटेन। हाँ, मारा तोहरे सबका, और झोटा उखाड़ उखाड़ अच्छे खूब मारब। हमरे बिटियन कहिया तोहरे सब जनी मारत हू, सतावत हू तो मारब। अरे हमरो घर मा तीन तीन पतोह बाटी, जाओ देखो कैसे सब जनी अच्छे से रहत ही, और तोहरे घर मा दुई पतोह बाटी, तो तोहरे दुनो जनी हरदम मारत हू, गरियावत हू, अपने बेटवो से मरवावत गरियावत हू। देखो समधिन, हमरे सब कुछ बोला नाई चाहित तुहसे। अब यही मा तोहार इज्जत है कि हमरे दरवाजे से छुपाई मार के अब चली जाओ यहाँ से तू। नाई जाब हियाँ से, नाई जाब हियाँ से, काउ तू हमार कई लेबू? बिना तोरे दोनों लड़कियन का अच्छे खूब मार के अपने बिटियन का लइके तब्बे जाब हियाँ से। छुपाई मार के हियाँ से चली जाओ समधिन, बस वही महिया इज्जत बाय, नहीं हमरे मारे आओ, तब्बे लाठी डंडा लइके जौन मार तोरे सब जनी कहिया मारब ही ना कि भागे राह ना पैबू। बस यह सोची थे कि इज्जत करी थे कि छुपाई मार के चली जाए अपने बिटियन का ले ले हियाँ से। लागत है कि तोहरे दुनो जनी कहिया मारे के परे। तोहरे दुनो जनी बिना मारे ही बलैबू नाई अपने बेटवन का। तोहरे दुनो जनी लात घूसक मनई हो, बातिक मनई नाई हो। जब अच्छे खूब तोहरे दुनो जनी का बस झोटवा पकड़ के अच्छे खूब मारब भननाए भननाए के ना, तब्बे अपने बेटवा के बलैबू, बिना मार गए नाई बलैबू। हम लात घूसक समधिन नाई मनई हई, लात घूसा के मनई तू हो। अब बिना तू पाए हियाँ से भगबू नाई अपने बिटियन का लइके। ले भतार काटी ले, तूसे पहिले हम तोर झोटा पकड़ लिहन, पर तोहे कहिया मार मार के तोहार पेट नाई भरा, अब तू समधिनिया के ऊपर हाथ लगइबू। ले, उखाड़ी थे तोहार झोटा, पकड़ के चुरकिया तोहार उखाड़ लेब हम। ये कई जड़ी नियो, भतार काटो, तू हमरे बड़की जीजी के ऊपर हाथ उठइबू? रुकी रहो, रुकी रहो, आई थी भतार काटो, बताई थे तोहार पे हम। देख हम तहार पकड़ लिहन चुरकिया, छोड़ दे हमरे बड़ी जनी का बरवा, नहीं तो हम तहार चुरकिया उखाड़ लेब, तोका टकली बनाई के छोड़ब भतार काटो, छोड़ हमरे बड़ी जनी का बार, छोड़। अरे दादा रे दादा, उखाड़ लेथी हमार बरवा, छोड़ दे हमार समधिन हमार बरवा। हमरे सबका कौनो गलती नाई बा, सारी गलती तोरे बिटियन का बा, तोहर बिटिया तू झूठ बोल बोल के चढ़ाए बाटी। अरे बाप रे बाबू, खा लेती बरवा, बहुत पिरात बा, छोड़ दे समधिन हमार बरवा। ऐसे कैसे छोड़ दी बरवा, ऐसे कैसे तहार बरवा छोड़ दी? जैसे आज तहार बरवा पिरात बा, जैसे तुहे दर्द पीरा होत है, वैसे हमरे दोनों बिटियन के दर्द पीरा होत है। भगवती काटे नास काटे उछिंद होई जाए, जब हमरे बिटियन कहिया मारत है, न भगवती माई उठाए ले जाए। ए नगिनियो, ए नगिनियो, छोड़ दे हमार बरवा, नाई तब तुहे पटक के अच्छे खूब मारब। छोड़ नगिनिया भतार काटी हमार बरवा। नाई छोड़े बरवा, नाई छोड़े बरवा, काउ तू हमार कई लेबू? जब तक तू हमरे बड़ी जनी का बरवा नाई छोड़बू ना, तब तक तहार बरवा नाई छोड़ब। और तू हमें पटकक बात करत हो, तू हमें पटक पैबू? अरे हम ही तुहे उठाए के पटक देब जो हमरे बड़ी जनी के बरवा छोड़बू भर नाई, कि तो हमरे बड़ी जनी के बरवा इज्जत से छोड़ दियो। बहुत तमाशा किहू बूढ़ा टूढ़ा। ए बूढ़ा टूढ़ा, छोड़ दे हमरे अम्मा का बरवा, नाई हम ही तहार झोटवा पकड़ के उठाए के पटक दिया, बस मरिन जाबू। जहाँ खड़ी हो दोनों जनी, वहीं चुपाई मार के खड़ी रहो, नहीं उठाए पटक मरिन जाबू तोरे दोनों जनी। आज जौन कुल ई तमाशा होत बा ना, तोहरे दू जनी के नाता होत बा। अरे तोरे दू जनी अपने घरे दुआरे इज्जत से करतिउ खातिउ, तो ई तमाशा ना होत। ये हमरे दरवाजे प आई के हमरे सबका मार के ना जाती, और तोरे सब जनी खड़ी हो हियाँ तमाशा देखतिउ। जब तहार बेटउआ हमरे सबका मारत है, तब तोरे दोनों जनी का नाई दर्द पीरा होत। आज हमार अम्मा तोरे जेठान के जब बरवा पकड़ के उखाड़ ली, तो आज तुम्हें बहुत पीरात बा, बहुत दर्द पीरा होत बा। हमार बेटउआ तोहरे सबका मारत है, तो तोरे सब जनी के गलती रहत है, और जौन तहार महतर्रा आई के हमरे सब जनी कहिया मारत ही, तो हमरे सबका कौनो गलती नाई बा। आज तोरे सब जनी 9-9, 10-10 बजे सोए सोए उठत हू, खात हू, सोई रहत हू, कौनो काम धंधा नाई करतू, ई कुल तो नाई अपने महतरिया से बतौतू। और जो हमार लड़िकवा तनिका भर गरियाए दी, दुई बात बोल दीस, कहिया खात मार दीस, तो ओका तू झूठे आग लगाए दिए थू अपने महतर्रा से। ए हमार भैया, ए हमार पुतऊ लोग, आओ बचाई लो हम्मा। देखो तहार सासु आही के हमरे सब जनी कहिया मारत ही झोटवा उखारी उखारी के। आओ बचाई लो हमार बच्चा। हाँ, बला अपने दोनों बेटवन का, बला दहिजरा पूत का। वह तो हम चाही थी कि उन्हें नास काटे आवे, अच्छे खूब लथिया लथिया पटक पटक वही गला मन के सब जनी कहिया मारी, तब हमार छाती जुड़ाए, जैसे हमरे बिटियन का वह मारे बाटे।